फुलकी, चाउमीन, टिकिया, फुलकी सब लउबे। आओ, जरूरत पड़े सड़ियो लायक तोका देब हम, बतावत ही। अब भौजाई का करे, तू घूंघट काढ़े आए का, घूंघट उतार द्या। तू साड़ी खरीद के लउबे? धोती जौन तोका चाही, हम जान धोत लाइके देब। कौने माने लाइके देंगे? और सुना। नाटे कतो के केहू के जौन अटे कराइन के नाई ना, अरार परार कहे के डर अटे मिल के जौन अटे ढोवाई ले, त केहू कौनो उहे करे। हाँ। का घूमत रहत है? आय? का करी? चश्मो कहाँ धई दे कोवा में? रखा तो है अलमरिया में। अलमरिया में धरा है, जरूरत रहे जब तो मिलबे। एक चीज है, जमत है, माना है ना माना। तोका जमे जमाव पे लाग बाटे, हमका एकदम, एकदम ओझल देखाता है। अरे लगाए रहा, वहीं लाग दे देबे कुछ देर में। का तई? हाँ। अरारिया काहे ढोआवक, दू जने मिल के ढो लेते त कौनो बुरा रहन का? ना ढोब। काहे? मरिहे हमका ऐसे, मरिहे हमका ऐसे, आय? हमेशा मरते रहत हैं। तो ई सब कौनो बात यह है? आय? वही तरह काम करबे त मरिए गरिए न त का करिए, बताओ हमका। ना ढोब, सीधी बात यह है, अरहर हम दाल ना खाई, चला। आय? सब्जी खाई थे। दाल ना खाब्या? नाही। दाल ना पउब्या, आखिर रगड़ के का समझ लिया, ना पउब्या। बने त खाब। काहे? तू अपन सब्जी बने का? जौन मन कहे तौन खाब बाबा, रोके वाला केउ ना है ना। हाँ। हम तोका रोक के देखाउब हम। हम कहत ही, अच्छा ई बतावा, गेहुआ कब कटे हो? गेहुआ कटबे करे का, का दिक्कत यह है? कब, आषाढ़ में? अरे कटबे करे का, मनई उनई कतो मिलता है जौन बतावत है। जा हेर लावा। कतो बनाए या कौनो वारी बापूत। जा कहत ही गौना में हेर लावा मनई, हमरे बस के ना न हेराब। हम ना छुछुआए पउबे चार जने के दुआरे। ऐस तो वैसनो जौन है, आदमी हमका देख के जरते रहत, का मतलब है? हम जाब ओब ना, जा हेरियावा और कुछ बनाए हुआ तो बतावा जाई खाई, भूख लागी है बाबा। बनत बा है। का बनाए बाबा? आलू पूड़ी बनी है, रसियाव बना है। अच्छा। जाते नहीं बाबा, खाए। आज हमरे मन के जान ला बनवाए या, जी भर के खाब, तोका बता देत ही। हाँ, जा खा लिया, सोवा, ससुर के नाती, इतना कामे के ना धंधा के जौन ते खाबे पूड़ी रसिया। जाके चुपचाप मनई हेर लिया, नहीं यार, आज जाके ढोवा लिया, और नहीं तो घरे में रहा नहीं देब तोका। ऐंठ ले खूब। मार लिया, काहे मारा नहीं? हम कहा थी, शर्म ना लागत, शर्म ना लागत, कब तू सुधरब्या, कब तोरे दिमाग होए? हम ई कहत ही, जौन चीज हमसे ना होए बाबा, उ चीज हम ना करब, चाहे जौन कइले तू। बस, ये आटे तो आ, ये तो आज जिदपन आटे तोरे हरदी ना चुई के कतो। अरे हरदी कौन चीज के छुए का? हरदी तो रोज खात ही सब्जी में। हाँ, तो काली काव्या, कबो पियराए ना, तो यो समझ ले आए। ये कारण आटे कि बियाह ना होता है तो आए। ये कारण ना बाटे, गली गली प्रचरवा के करता है, हैं? कौन प्रचार? पूरे गांव में जाए जे बैठ बैठ कौन प्रचरवा करते हैं? तू बुराइयत करता है अपने लड़कियों के। लड़कियों वैसे आई गया, ससुर के नाती वैसे आई गया। मत करा। काहे पे जोर अटे तोरे नाई दरी एक लागत आए। सीधी बात यह है, हमसे न हो पाए जौन चीज, तोहका अगर मनई हेरे के होए, कटवावे के गेहूं, तो जाए गांव में हेर लावा, फलाने न जइहें। हाँ, तो रोटी जिन खाया, कसम किरिया करवा दे, रोटी न पउब्या खाए के, यो समझ ले। बाबा, उल्टा जिन बोले, बताए दी बस तोका हम। बहुत उल्टा बोल चुके हैं। बोवे के बाद तब ऐसे करे दोनों जने, और ऐसे भाई काटे के बहुत ऐसे करता है दोनों जने। अब की देखे बो देव करे रे का है। जात ही हम खाना खाए। जा का, जौनी रंगबाजी आ न झर के 2 दिन में तो कायम का। ई का तू कह रहे फलाने? जा, जेका जौन मर्जी आए, तवन कराए। सब अपने मन के होई जा। कहो, हमका ई बताओ, काहे मार्या? के का? काहे मार्या मनोज का? कब? कल रतिया काहे, काहे मार्या? हमका कहा था? काहे तू सब हमका नाई जिया देवैया, हम नाई समझत। दिमाग जिन खराब के, एक बात बता देते तोहका, तुहू का, ओनहू का, समझ गया कि नहीं? ये का करिहैं, दारू पी घूमिहैं, हैं? केहू को उल्टा सीधा बोलिहैं, चारू में से जहाँ जा गाँव में नहीं को रहन मिलती है, समझ गया? अबे तू हमका कहानी बताए यहाँ। अब एक कतना ही कहन कि हम दारू गांजा पी रहे, कहन हमका मारे न, भैया पूछे लागे तो कहता कि हमका मारे न रात ये कहीं। इनका मारे ना, इनका हम मार के हियाँ से खेद देब, हथवा गोड़वा भूसा कइ देबे का बता देते हैं तोका, समझ गया कि ना? इनका जौन चाल बा, ये हरामखोर एक काम दबरी काम ना करते। हम का बताई, कुछ कहता नहीं हमसे बनता है। वो कहाँ, ई कहाँ, वो कहाँ, का ताम, का बना? हाँ, का फूल सूंघिए? का? हैं? इतना कटा रहा, सब ढो ढो लावत ही, हैं? अकेला अरहर काटे, ओका बांधे, हैं? ये करा ना सकते न? का ताई तो का ताम ना दाल का? दाल ना, ये माटी खइहैं, माटी। तू का समझत हा? कितना आइ गया सब? सब आइ गया है। ये इतना निकरा का? अब उतनी रही खेतो में जौन रही, उहे निकरे कि और दूसरे के हमसे काट लाई। नहीं, देखा तो रहन और दो चार बोझे में और चाहत रहन। चाहत रहत गा होते। दिमाग खराब करता। कहो का यहाँ खड़ा था? हैं? सबको अकड़बे करबे हमका? वैसे तू बोलता है यहाँ। बोला ताई, तू अकड़ा, उनहू अकड़ा है। का बैठे रहते तई मनई ना हेर सकते गाँव में, कतो के मिल जाए, कटावे गोहुआ। का तो आई, अब के जाए हेर आई। तू न जाबे, वोई न जइहैं, त का हम का का करी? कहो बाबा, का बा बने के रखे या, पहले ही बताओ तू, हैं? सुखा रोटी खाब हम, हैं? का तोरा, का का बने के रखे ही, हैं? आलू के पूड़ी बतावत है, रसियाव बतावत रहा, हैं? हाँ, हमरे बस के ना, हम खाबो ना खाना। के कहत है रे तोहका खाए क्या? के कहिस खाए क्या? बस बोला जिन बस, इतना। अब भाई यह डंडवा तोहका मरे डंडक, मरे डंडक न तोड़ के बहा देब हरामखोर। देखा तई हम, एक पैसे की इज्जत हमार ना ने घरे में, बहरे ना है ना, न घराइन में है, आ खाना पीना ऊपर से नहीं मिलता है। कहाँ से मिले, कहाँ से मिले कानुआ? जब इहाँ बनउब्या, जब घरा कुछ कमो कहत दाल न काब, गोहूँ न काब, का कवैया हो? चाउर निचान का जीब्या? अरे केतना कमवा करी हम कहा जब वो धान ऊपर जाए काटे पीटे के टाइम आए त कहीं हम चाउर न खाब, हैं? तो बताओ, जब तू कहत है हम एका न खाब, ओका न खाब, तो का कवैया हो? हमका का? हैं? खा तो खा ले एक दिन। खतम कर दिया हमका मार। अरे हम कहत ही तोहका नहीं खाए के है हमका। हमरे तोहका बताते ही, हमरे इतनी और एक बात ताकत ना रह गया कि हम चली हम कान खोल के सुन लेहा, अगर ई दारू पिए बंद न कर देहा ना, तो जान लेहा कौनो दिन मूड खराब होए ना, तो बहुत अनर्थ हो जाए। का बता हम देते। कहते केहू पैसा के ना पीत हम। आय? रोज ना पीत हम। कहाँ पावत? अरे यार दोस्त, हाँ कहो पिया देहन तो पी ली थे। यार दोस्त के बोला गहुआ कटवा दे, जानी मन से दुआ बोलावा। ओका बरे ना है ना, ए दूसरे के का कहा थी जइहे करे बरे। हम कारी तोहरे छुट्टी आए, ये दुनिया भरे में की और क्या हुआ है? अरे भाई भरदरान है भाई, नहीं मिलता है मनई। नहीं मिलता है। हम एक काम कहत ही, हाँ। तुहिन चला जा, हम कहत ही ये हेर ले मनई भाई, हाँ। के जान मिल जाए, अपने जोड़िया समौरी खेल ले। हाँ तो चला ठीक आटे, चला ई बात होई गई, मिला वहाँ, चला मनई हेर के लेके आवत है। जा लेके आवा। अब देखाए परे खेते में एकदम पूरा राई परे, अब मनई लेके आवत भाई, चाहे जहाँ जा, हाँ? जा हेर लावा। लेके आवत है, देख ले हमरो पावर देखा मनई मिला तन कि नहीं। जा, एक मनई न पउबे, हम कहत ही। हाँ तो हम लेके आवत है। हाँ, लिख के देत ही। तो आ सबके देख ले हम। आ काहे खनवा नहीं बन रहे आजकल ठीक ठाक? अब अही मरे चप्पलन के ना मारे, मुँह लाल हो जाए हरामखोर कुत्ता। ई घूम के आई है, सबेरे से अरहर काटे, ओका बोझ बान्हे ढोए के ले आए। अबे ओ बे, हट जा हमरे आँखी के सामने से। हरामखोर। आए बाटी अबे खनवा ठीक से इनका माई बैठी यहाँ बनाई दे देंगे। बहुत नीक सहूर है। चोर काट। माई। का? अबे मम्मी नाहीं आई का? अबे मम्मी नाहीं आई, काहे का? खाना बना रही। का मम्मी अइहैं तब बनाउबू? जा दाल ओल बनाई, जा चाउर ओल डाल जा, त सब्जी रोटी अइहैं त बनाऊ। ठीक। हाँ। आती भौजी पलागी। खुश रहा। कहा ताई? हाँ। गहुआ हुआ हमरो कटे कि ना कटे? आ कटे काहे कि न का, हम ना कहत है कि न कटे। हमरे दू जने यहाँ एकदम लियाड़ा, जान ले कौनो मतलब का नाहीं न। खात ही तो? अरे कहतेन, समय आए, समय समय पे यहाँ सतुआ बस, और कुछ नहीं। कहे जा मनई हेर ल्या कतौ, तो कहत हाँ जा हेर लावा तू मनई। देखा हमरे दुलहिन बे यहाँ नाही। कहत रहे, गोहुआ माजो अटे दुलहिन कह तू कटवा देती। एक आध टाइम, एक आध दिन कटवा देई, मैं दुलहिन उतना नमकती नहीं, अपनो तो करे के बा। एक आध टाइम कटवा देई हैं। हाँ, कह देती, कटवा देती, जौन अटे हमरे केहू आए नहीं, जानती नहीं, आ जा घरे दाना। इही से नहीं हम यहाँ तही नहीं, हम यहाँ इतना एक आध टाइम कटवा देंगे। अबे घर आहा ना है। हाँ। अइहें तो हम कह देबे, एक आध टाइम कटवाए देइहें। हाँ, बस जो अटे चल आवे, मुँह एक दाना अटे जानती है, नहीं तो देखत या पानी बूनी। ठीक है। अच्छा, ठीक है। हाँ। चला, ठीक है। हे अटे रोग सूखा बड़ा यार, रोग सूखा का बताई, दिमाग हो गया है खराब। नहीं, बाबा के चलत ही बतावे, कतौ से बियाह करा देते न, हम आज बताइत, हम अलग होइ जाइत तो बताइत घरेन वाले का, तो मजा आ जात। एक जने हमरे बाबू हैं, वो तो हमार पक्का दुश्मन हैं, फूटी आँखी से ना चितवा चाहत हैं। अब देख ले, जौन जौन बात बोलत है ना, सब नोट करत है ये दिन में। जौने दिन बियाह होए इनके ना, पानी न देवे एक लोटा। आज याद है मेहररुआ के बताई। अब नहीं बाबा के हमका लागत है पटावे के परे। मेल्हाओ नहीं बाबा का। गजब मजा आवत है, कहो। है बाबा? अरे गजब मजा आवत है। का मजा आवत है? कहाँ का रहे पहले ही बतावा तू। भुइँ बिछाए के सोउब, अगर ये तोहार चाल रहे तो। मतलब? कौन गलती कइ देहे? हम गाई मनई हेरत ही, तू यहाँ आराम से सोवत है। करबे काम बाबा, करबे, करबे, करबे। कहा दे, बाबा हो। हाँ। अच्छा, तोका ना समझ में आवता है कि घर में केहू जरूरत है खाना वाना बनवाए के? हैं? तू ही न बतावा। समझ में तो आवत है, लेकिन कौने भरोसे जाई? हैं? हैं? कौने भरोसे जाई? देख ले बाबा, कतो से हमार बियाहवा करा देते ना, तोहार रात दिन सेवा करे, विश्वास माना, और हमहू तोहार सेवा करब। तू एक बार हमार बियाह करा दे बस अकेले। तू एक दिन पानी भर के हमका पिया दे, तोका मान जाई। पानी की बात करता है, हम बाल्टी भर के लावत है वहीं तोहरे लगे हम। इतना नहीं, हम जौन कहत है। हाँ। वह हुआँ कह दे इनके प्रताप के माई का। अच्छा। हाँ? और हाँ, ये चला जाए, कहीं जाए दुल्हन जौन अट जाइए कटवा दिए। अच्छा, गौवा। अच्छा। अब वहीं चला जाए, अब वहीं रही नहीं। हाँ? ठीक है, चला जा, चला जा, चला जा। लेकिन बाबा हो, कतो से चर्चा कराओ ना, बियाह करावा ना हमारे। बाबू तो अपने काहे नहीं कहते? वो हमका फूटी आँखी नहीं देखा चाहते न। जानते हैं कि नहीं? अरे अब वहीं जब तू चला गया है ना, कहेन जौन जौन चप्पल मारब ना, गाल लाल होई जाए तोहार। बतावा, बतावा, बराबर को होई जाही, इतना बोले के चाही। अरे हैं? तो नेवता हकारी वो जाता, वो बात लड़ाई है, हम कहाँ जाता है घर छोड़ के? का? हाँ, हम उनसे ना कहब, हम अपने बाप से ना कहब, चाहे जौन होई जाए। तू बाबा है, तू ही न अपने जोड़िया समौरी में चर्चा करा ना कतो समाज में। चला, अच्छा, देखा थे, लेकिन हम कतो सुनी ना, ना दारू, ना गांजा, काम पे एकदम ध्यान दिया। कान पकड़ते तू बताया, नहीं, कतो कुछ ना करबे। क्यों तो बात चलाई और तुरंत ही जौन तोका जान जान थोक दिए मुँहे पे। नहीं बाबा, ये सब गलत काम ना करबे। तो अबहीं चला जाई? हाँ, जा, उनका जा, उल्टे चला जा, उल्टे कह दे कि उनके दुल्हन का यहाँ की भेज देब कटवा दे। लेकिन ध्यान रहा बाबा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, चला। चाहे जौन बनौबे हम खा लेब, दिक्कत ना गोहूँ मर जाए। हाँ, गोहूँ काट लिया, दाना चलावे घरे, सुबह तो हो जाई, ओकरे बाद फिर आए। तहीं जल्दी निकल। हाँ, हाँ, ठीक, ठीक। आराम करा फिर। हाँ। का गए तोर बाबू? का बा? गरम तो गए नहीं। गरम का हो? अच्छा रुका, हम देखा तई का तई। हाँ। उ का हो जौन ओका कह रहे, चनमा जौन भुजावा रहा ना है। सब रखा है। रुका जाई, देवी पसर तनी फुटका काई ली तो। जा तुम सर, जानते जा देख ले तो। जाई हम? हाँ, जा, जा। लिया खेतन पहुँचबे? हाँ, जा कटवा ले तो बताई। हाँ। कटवा ले, हम तोका एक ख्याल करब, हाँ। हाँ, हाँ। बाबा कहे हैं, शादी की बात कहे हैं, नहीं तो हम जाबो न करित रहे। क्यों दिखाते ना है ना? अंदर वो तो ना है ना? अंदर वाला चला जाए। कहा तही? हाँ भैया। हमरे बाबा भेजे हैं। हाँ। कि गेहूं कटावे के, तोरे माई से कहे हैं। गेहूं कटवावे का? हाँ। भैया, हम कबो गेहूं वहूं नहीं काटबे, हम घर से बाहर निकरबे नहीं भे, तो गेहूं काटे कहाँ जाबे? अरे, अब तोहरे माई कहे यहाँ कि कटावे कहे यहाँ, अब चला जो ना कटाई ले, का दिक्कतिया है? नहीं भैया, हम गेहूं वहूं काटे नहीं जाइत। ना जा तू गेहूं काटे? आ तब कैसे हमरे बाबा से तोहरे माई कह दी कि दुल्हन कटवइहैं गेहूं? के कहिसी? आ तोहरे माई और के कहे? अरे भैया, हम गेहूं वहूं काटे कबो गएन नहीं ना बे। घरे से काम काज से छुट्टी नहीं पाई। अरे हमहू तोहार देवरे लागी, घूंघट काहे काढ़े यहाँ? चला वही खेते में गेहूं कटावा, और हमहू कटउबे। फुलकी, चाउमीन, टिकिया, फुलकी सब लउबे। और जरूरत पड़े सड़ियो लाइके तोका देब हम, बतावत ही। अब भौजाई का करे तू घूंघट काढ़े आए का, घूंघट उतार द्या। जानती है? देखा भैया, हम गेहूं वहूं ना काट पाउब, हटा रास्ता छोड़ा, हम जाइत ही। अरे भौजाई, चला कटवाए ला कहत ही, एहमेन कौन बात या है, आज नहीं तो कल करइन के परे तोका। अरे भैया, हम कबो काटे नहीं ना, हटा, मम्मी आई, उनसे बात कर ले। हाँ। मजे न मजे कहत ही सिखबू। अरे हमरे केम कटउबू तो अपनो केम कटबू। अरे यार, बात तो सही। यह यार देख ल्या, हमसे छोट परतपवा आटे, एके बियाह होइ गया है, और हम बड़ा ही तबो हमार बियाह अबे नाय भा है। यह आटे देख ल्या। चल तो चला कटाई ल्या। काय करे में? थोड़ा जाए द्या। ठीक तो भागत का लेखा पर नहीं मिलत, का होता है? बाबा, ऐसे ही हो। जेका तू कहे रहा है, जइहे ना। कैसे तू कहे रहा, कौने मोहे, पहले ही बतावा। अरे, अब उनके माई कहीं भाई, अब न जे जबरी तो ना है ना भाई, कहीं कि भाई देखा, न होए छुट्टी, का करेगा? अब नाही जाती हैं, बहुत उनका लालच दे भाई, समोसा कहे, टिकिया, चाउमीन हमके सब मिले, लेकिन जौन टाइम ना इनकार कइ दिहिन, का बताई, कहीं हम गेहूं कटबे नहीं गई नहीं, आ कौन काज नहीं कहे सहे जैसे तू, हमका अब दोबारा जिन कहे, पहले बताए तही। नहीं, आपन काटत तो रही, देखे रहे। पता नहीं काटत रही। अच्छा, तू ना जा, हाँ। जा, जा, कोनो बात ये ना, जा दूसरे के लिया। जाता तो ये हेरू ले है मनई। हाँ, चल दूसरे का, का करे का भाई? तई, तई ध्यान देहा हमरो तनी के। हाँ, ठीक है, पहले गोहूँ निपट गया तो बात करें हम। हाँ। जा। थकाई लाग गए है, आराम कइ ली। यह होइ जात तो एक टाइम में 10 लीटर देबो करे। देत तो, लेकिन माई कहाँ चली गई? होइहैं यहीं कतौ, घरम न हो। चला देखी घरे में। गाइये त नीकिन रही, लेकिन देबे ना हो। आराम से ठेला जी। और कहाँ गई माई हरे? कहा देने मम्मी, हम नहीं जाने इतना ही। हाँ, तू घरम तू वहत के जाने के। आय बताए के ना गई तो का? नहीं, हमका बता के नहीं गए। एक ठी मनई आवा रहे हैं। हाँ। पगड़ी बांधे रहन है और का लाल लाल शर्ट पहने रहन, कहत रहन, "चला गेहूं काटे।" गेहूं काटे? हाँ। तो तोहका बोलावे रहन गेहूं काटे के? हाँ, मैं इनका बुलाए आवा रहे हैं। के रहन है? अब ओका इनसे पूछा हम। के रहन रही है? कबो कबो के जाते ना, वही नहीं भैया, जो एक पेटवा निकरा है, पगड़ी बांधे रहत ही। अच्छा, नहीं मनोज होइहैं। अच्छा, तो घर में के रहन ना पूछत ही? नहीं, कोनो नहीं रहन है। तो वो घर में घुसुर के रहनी आ रहे हैं। हाँ, आवा रहे, कहत रहे, "चला तुका चाट चाउमीन खवाउबे, तुका साड़ी लाके देबे।" तो साड़ी अच्छा, तो मतलब तू साड़ी बिना गोहूं जाबू काटे दूसरे के? साड़ी के ना पावत यह पहिने के ना। तो का कहू तू? हम थोड़को कहीं ना, वही भैया कहत रहे हैं। जा उनके घरे रहन जाब ना, उनका मूड अब होता है हमारा खराब। इनका कऊ, हम कऊ जगह सुने, लेकिन कहो हमरे घर में तो कैसे। हम कहते कतौ डोल जाए तो ज्यादा आवत है हियाँ खोनबीन करे। कहत रहे घूंघट ना काढ़, हम तुझसे छोट हैं। हाँ, तो से छोट है ना। कै साल के? अब हमका का पता? दसन साल बड़ा हाँ हमसे। रुक जा, तनिक ऐसना मन। आई हम का? हाथ गोड़ बताई। जाते ही वहू। आजकल के केहू के केहू देख ही ना पावत। हाँ, चार दिन का चैत लगा है, मेहरारू भमक गए यहाँ धन देख के, इतना लड़ाई। हे भगवान हो। दिमाग खराब होइ गया है, और कुछ ना। माई यहाँ, यहाँ तो वहाँ। दुआरे मुहारे केहू न रहे, घुसुर जी घरे में ये। दिमाग खराब होइ गया है, और कुछ। का भा भाई? कहाँ चली जा तू घरा दुआरवा छोड़ के? चली गई और ये झगड़ा होत रही है, खड़ी होइ गई। हम कहत हई दुआरवे रहवा करा। का कौनो डर के रही? आ गा रहन घर में, जानते उनका दुल्हन गा रहन गोहूं काटे क्या? के आ गा रहा? मनोज एहन गा रहन है। मनोज के नाही, ओई बुढ़ऊ आए रहन है, कहन भौजी हमर मनई सिनाई नाई ने दुठिया लो फाड़ा हाँ, आ एक आध दिन हमरो कटवा जाए, दुलहिन के कह दे, तो हम कहबे दुलहिन हमरे यहाँ ना गए हैं, एक आध दोपहर कटवा देइहैं। जान गया ना? और उनका ना हम कहे रहे हैं कि तू हमरे घरे हमारी आवा दुलहनी बलहनी से गेहूं कटवावे लिया जा। बतावत ये है कि उनके पेट नहीं खराब बा, पगड़ी बांधे रहते नहीं कि कब कहूँ जात हैं, तो हम जान के कौन होते हैं। और के या? हाँ, तो गा हुइहैं तो उनका भेजे हुइहैं। चाट चाउमीन खवावत है, साड़ी खरीदत है। घरे में केहू देखे ना तो अपने मन से पकड़ के मारे दो चावल। मारा ना। अरे हो तू चाहे कुछ डरो रात देखेन के वहाँ ना अपने मन के भूखे। तो ओका ना वही दुआर में रहत ना जात है। इनका हाथ गोड़ तोड़ा। ठीक है, चाहे जैसन करा, लेकिन हम ना जानत रहे कि आई कि फाट परी हैं। चल तुमको बताई। आ तो ओका कहा रहा नहीं घरे रहा, तू लबर लबर पीछे पीछे। जहाँ देखा हमहू चलब, हमहू चलब, दिमाग। सोवत हन, सोवै दे। अरे। पहले खड़ा हो। उठ, हैं? पहले खड़ा हो जा। हमरे घर में का करे, करे पहले बताओ। हैं? हमार पतोह अकेले रही, का करे बिना गया, हमरे घर में पूछत ही। के? तू ही ना और के? अरे हमरे बाबा तोहरे किहाँ गए रहेन हैं, आ तोहरे माई कहीं कि दुलहिन कटाए लई हैं, तो गए रहे हम। हमरे माई कहीं दुलहिन कटाए लई, के का कहीं है? तो दुलहिन जे है भैया, या नहीं मेहरारू और के का कहीं है? अच्छा, वो जात ही का तो खेते बारी पे पैसा नहीं खरीद ही। अब हमका का पता, जौन हमरे बाबू बताएन हैं, हमरे बाबू बताएन कि दुलहिन जइहैं, तो भाई हम दुलहिन कहे गए रहे ना। तो का कहते हैं, छोट है तू? हाँ, भौजी तो है। तब भौजी ही पूछत ही। छोट का मतलब देखा। तमीज से बात करा करे, ठीक है, नहीं तो हम मुंह दबा देब नहीं। छोट का मतलब देखा, देखा चाची। अब का कहते हैं, मुंह जी मुंह न कर हमका ना। अरे भाई, छोटवा रही भाई, जान ला। माने वहाँ छोटवा। भाई, तो अब बियाह हो गया है, हमार बियाह भइन नहीं है। हमका तो बियाह से मतलब ना हो, तोहार उमर है, इनका उमर केतनी बा, उनका उमर केतनी बा, हम बतावा। तो तोका केहू ना करे, तो उसी तो हम होमा का करी। अब का कहत रहे, कटाई दे गोहूँ, को चाट चाउमीन खवा। भाई, जाहिर सी बात, या खेत बारी हमरे ज्यादा है। पूछत यहाँ का बतावा। हम उहे कहते हैं, हमरे चाट चाउमीन खवा, साड़ी खरीद के पूछत ही। भाई, चाट चाउमीन तो आम बात किया भाई, दुनिया खवावत है। साड़ी के लायक पहने पे तू। हमार बेटवा ना पहना साड़ी खरीद के। हैं? तू साड़ी खरीद के लउबिया? अरे बाबू बजा! अरे बाबू! का इतनी नीयत खराब की है? सुनो, सुनो, हे भौजी, का? अरे बाबू! अरे यार, अरे बेटवा का नीयत खराब की है। अरे बाबू! अरे बाबू! अरे यार। तोरी टप तो है, हाथ गोड़ क्यों जान ले, हाँ? का भा? का भा रे? पूछ ले, बताइए का भवा? का भा? का भा? जहाँ तो होड्डे रोपे रहा थे कुल, हैं? बाबू। कुल होड्डे रोपे रहा थे। बाबू, बात ही थी, हाँ? हाँ। बाबा कह रहे हैं इनके हियाँ। हाँ। गेहूं कटाओ कह रहे हैं। इनके माई कहीं जो ना दुल्हनिया के भेज देबे। चली जाए। तो हम तो बाबा कहीं जा, चला जा, लिया आवा। क्या कर रहे ने कहा है? हमरे घर में केहू रहन ना है। हाँ। हम चली गए रहे तो गाय देखाए। अच्छा। तो हमरे में केहू नहीं, माई ना रही दुआरे मोहरे। ये हमरे घर में डायरेक्ट घुसू, आपके पतो रही बस। तो हम करे, जब इनके पतो अकेले तो का करेगा? अरे पहले बतिया तो ये हमरे घर में हिल गए रहे पहले नंबर पर। मूड खराब है। बात है कि हम विश्वास मान, हम गलत नहीं ना करे। हाँ। बाबा आए, हम खाए निकले ना, कहें जौन अटे, जा चला जा, जौन आवत होई केहू सखी सहेलरी फोन, केहू सखी सहेलरी फोन आवत होई। अरे बाबा। बाबा, आव बा होई गया, हाँ, बाबा बाबू दिखाता नहीं यहाँ। ओ, का बताई? ये गहन ओका गहन तोका चाट, चाउमीन, धोती, आओ, धोती साड़ी। जौन तोका चाही, हम जान तो लाइक देब। कौने माने लाइक देंगे? और सुना। इनका आदत खराब क्या है? हमसे बड़ी, बड़ा है ना, हमसे छोट है, मेरा पहले बता। बड़ा है तो उसी कम से कम 5-7 साल। ओसी कहा तहाँ कि घूंघट न काढ़ा करा। भौजी, भौजी कर रहन ओका। बाबू, हाँ। पहले बात सुना, हमार बियाह ना बा, इनके बियाह बा। भौजाई के बारे में का? तोर चाल खराब, यह बियाह न होई क्या? का? और दारू पियो, और दारू पियो, और लोग खाई कर, खूब बियाह हो जाए तोर। हमरे दुआरे में हम बियाह जाही का जान लिया। काहे जौन हो गया, दोबारा अगर गलती करिए तो हाथ गोड़ सीधा तोरा बहुत कुछ। अब की छोड़ दे दे, हमरे घर में जिन जाओ करे बस। टूट गया है। टूट नहीं, हम तोड़ डाउब हरामखोर, ऐसी हरामखोर से हम गाँव भरे में रहन लेत ही। एका जान ला। जहाँ आदत तनका बहुत खराब है लेकिन। इतनी अरहर हम काट के लाए, बांधे, ढोए के लाए, ये घूमत यहाँ, घूमत यहाँ। सब बाबा गलत तो हमारा घर छोड़ दे। ये उनका लगाए हैं ना, उनके किए जौन करेन तो बच गए हैं, उनके केहू रहा ना, उनका हम तोड़ डाउब हाथ गोड़। हम कहत इनका पतोहियो वैसे रही, लेकिन हमार पतोह तरह नाहीं ना। सारी बात हमसे बताइस, तुरंत पहुँचता है। का जरूरत है तोका दूसरे घरे जाए के? बाबा नहीं भेजे रहे। बाबा भेजन, जब इनके घरे मनई ना रहे तो का करे घरे में घुसरू? का करे घुसरू? घरे में जा, लेकिन उल्टा सीधा बतलावे केहू से। उनके दुआरे के होई। तो वैसे पूछ लेते, जो कह दी हिस्सा लौट के आवे के रहा, तोका साड़ी देबू? साड़ी देंगे, घूंघट जिन काढ़ा। साड़ी मतलब लालच देते कि जान चली चला कटवाई ले। अरे लालच दे। हाँ, काहे तू साड़ी धोती पहनत ना, इनका बता, गेहूं कटावे जाए। जा भैया, हम गलती मानता है। अबे वो बाहरे ना निकलत कतौ। कतौ बाहर करिहे ना, ते गलती माने लाए रहू नहीं। आज के बाद हमरे दुआरे इनका जिन पठइया बस। ना जाइए। हम बता देते हैं। उनका कह दा भैया, अगर केहू मिलत हो ना। अरे का कह दे भैया? भैया, हाँ? एक जगह से देखा ताकि घरे है, ससुर के नाती पहुंच जाए हुआं तक का। हैं? ओ पर जो चार बात सुने हैं। हाँ, तो रद्दी तो हइये बा बेटा। रखवारी भरे सब कुछ हो गए। अरे, हम सब इनके बारे में सुनते ही। इनके बियाह होए? चला। बरवा ना बा। बिना बियाह के पहुंच गए ससुरारी हुआं, गाँव को मनई खदेरे हैं, समझा? अब कतौ जाए तो दुआरे रहवा करा। मन तो यही को मन कहा था मारी। ये गाड़ू पिछुआए रहत हैं। सोचे चला, चलब लेवाया, लेवाया, हम आई तो लिया के नहीं आई, फिर बाद में जब फोन करी तो। अरे राम करबू, मारब जौन। चला। ना, हरामखोर। चल। हुआ है सहा है, खुदा कान क्या लब लब। आज के बाद दुआरे देखाइए जी। चला। सब बाबा गलती है। हैं? सब बाबा गलती है, एमन बाबू। कौन बाबा गलतिया? हम एमन कमा कौनो गलती ना बाटे। हम सिर्फ ओकर लालच देत रहे कि चले कटवाई ले, चले कटवाई ले। का बा, का बा होला? छोड़ा हाथ, छोड़ा, बाबा। हाथ छोड़ा, हटा, हटा। बाबा। हाँ, एमो चल। तोरन जाति मारा गए आज। काय, काय हाथ उठावत हो? हैं? तोरन जाति आज मारा गए हम। तोरन जाति आज मारा गए हम, बता देत ही। काय को का करे तू भेजा हमका तू करे किया, हैं? हैं? का करे तू करे किया भेजा? कहा कि जौन अटे ओके माई कहे यार, ओके दुल्हन जाए, प्रतापवा के कहाँ गए उ? उ तो आरोप लगा दी हम, कहाँ मार गए। वो कह रही प्रतापवा के दुल्हन जाए। एका नाई कह रहे, कही कि हमरे दुल्हन जौन अटे कल्याण ना है ना, आइए तो जौन अटे दुल्हन हमरे चली जाइए, कही दे। इनके कहानी सुना। हाँ। एक गयन है, उनके घरे केउ ना आ रहा, तो प्रताप के दुल्हन रही, तो ओका अंदर जाए घरे में लियाए कि कहा तहाँ चला हमार गेहूं कटवा, तो ओका चाट, चाउमीन, समोसा खियाउब, तो ओका साड़ी देब, फिर तू हमरे आगे घूंघट काहे काढ़त गया, हम तोहार देवर लागी, हम तोसी छोट ही, इनका ई सब कहा का जरूरत रही? हाँ? ये बतावा। बहुत मारेन बाबा। गेहूं कटवाओगा कि हुआं चाट चाउमीन खवावा है? अब इनसे पूछा। हाँ? हमका ही बतावा। हाँ? हमका ही बतावा। बाबा, का करे हुआ करे? गेहुआ काटे नहीं देवैया काम का तू ही कुछ बता। ना हो, एक बता दे, हम फूक दे, बर जाए खेतवे में। लालच देत रहे हैं कि चली चले काट दे। कितना का लालच देता है? अरे चाउमीन फुल्की टिकिया कहे। नहीं जानत रहे, इतना निकल जाए निकम। जैसे भुलई के पतोहिया गरहन दे साड़ी, हाँ। वैसे सोचेन सबका साड़ी दे के जौन टऊ कर लेबे। समझा? इनका अब हमार बेइज्जती करावत हाँ गाँव भरे में। हम तो अगर कहे न होतन, रहा जरा, रहा, सुना, हम का दी तो का? देख ले। हम का तई, अब तू इहाँ ना रहबे। हाँ? अब इहाँ ना रहबे, तू जा, जा कतौ। कहाँ चला जाई घर दुआर छोड़ के? हाँ, बिल्कुल छोड़ के चला जा। जा। हरामखोर। ए बिना तोरे बस में नहीं, जब तोरे कुछ टोकर लागे, अकेले रहबे ना, तब तोरे समझ में आए। अरे हम जबरदस्ती थोड़ी गए, तुहिन भेजा। तो भेजन है तो तोका ई काहे बरे तोका साड़ी देबे? एक बरे। और मारा। एक बरे। ये कर्म आ तो आए। अबे तक इनका मानत रहे, लेकिन अब तो आ गलती है। मार डावा। चला भाग घर में, चला। चला, अब ओकरे बाद इनका तैयारी छोड़ दे तू घर हमार बस। हाँ, बस। ये इतना जान। मार, मार के लाता कहीं दे। हाँ, चला। हरामखोर, दिमाग खराब कर दे इनके पीछे। चला, चार बात सुना चारू से। हाँ? इनका मेहरारू जेहिन के देखा उही का, ऐसे उन्हन बीचे हुआं लफड़ा के हन, हाँ? जहाँ देखा उही ये लफड़े करत रहत हन। हम गाहे उबियाए इनसी, ना हमइन घर दुअरवा छोड़ के कतौ चला जाई। हरामखोरन कहाँ।